अरे यार, 3-4 दिन होइ गए बंदिया के, तनिका खबर ओबर ले ली यार, नाहीं तो परेशान है सब। हेलो, हाँ, अरे नमस्कार भैया, नमस्कार। और राम सिंह, का हाल है? हाँ, परेशानी है भैया, का करबो यार, सभे परेशान है। हाँ, खाए वाए के दिक्कत तो नहीं है? राशन वाशन भराइ लियो यार इकट्ठे, अब 14 अप्रैल तक तो बंदे होइ के। रो ना यार, काहे रोत हो? अरे यार, उ परेशान ना हो, घरे आओ एक बार। कैसे अइबो घरे जब गाड़ी वाड़ी सब बंद है? वहीं रहो, कैसो कष्ट काटो, सब ठीक होइ जाई। काव कहत हो? एक वायरस और आइ गे, कुल खतम होइ जाई दुनिया। अरे यार, उ हंता वायरस हो, दुनिया ओसे नाहीं खतम होई। हाँ, और घबराओ ना। हाँ, अब का होइ गए? याद आवत बा? केकर याद आवत बा? गर्लफ्रेंडवा के? ए भैया, जिंदा रहबो ना तो गर्लफ्रेंड बहुत मिलिहैं। हाँ, ज़्यादा याद वाद ना करो, वहीं पड़ा रहो जैसे जहाँ हो। हाँ, ये हंता वायरस हो, ऐसे कुछ नहीं हो सके, घबराओ ना। के बता दिस तुम्हें यार? यूट्यूब में देखत हो? अरे तो यह चौधरी फिल्म हाउस के वीडियोवा देखो, ओका ना देखो, ओका टाइम टाइम से देखो। हाँ, परेशान हो यार, काम करो आपन, और घबराओ ना, और गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड के ना याद करो, जान है तो जहान है। हाँ ठीक बा, आपन ख्याल रखियो, ठीक बा, रखित है। का हो भैया शिव? अरे यार, फोनवा कटबो तो हमेशा बिजी। का होई गए? दुनिया कुछ खबर बा तुहें? का होई गए? तुम्हें पता नहीं बाटे, दिन भर खाली कुचुर कुचुर लगाए रहत हो। अरे बतइबो, हम हाल चाल लिए थे, सब फंसा है। देखा तो 14 अप्रैल तक बंद होई गए, कुल लॉकडाउन है। तो हम कहें जे बहरे दिल्ली बम्बई अपनहु जान पहचान वाले हैं दो चार मित्र, तो हम कहें पूछ ले। तो का मंगावत हो, का आवत है इनका आवे लो? अरे आवत नहीं, हाल चाल तो ले लो, अकेले फंसा पड़ा है बेचारे सब। आई तोरे लगे, तू फोने पे लाग हो। का बताओ, काटन फोनवा बताओ। अरे यार, कोनो नया वायरस है भैया? हे यार, एक ठू खत्म नहीं, और केहू तो नहीं बतायो? काहे? कहा था ये? अरे कौनो वायरस नहीं बे। टीवी में देखा दौड़त आन, हम कहें चली तुमसे पूछ ली। हाँ, तो कौनो वायरस नहीं बे, ओका खरती तो घबराओ ना यार। अरे यही कोरोना खरती सब कहत रहा, घबराओ ना, घबराओ ना। हाँ, वो हंता वायरस हुआ है। हंता? हाँ, वो चूहा और गिलहरी से फैलत है। हाँ, हाँ, वहीं से फैला हुआ है ना यो? हाँ, चाइना से 32-32 लोग अभी तक संक्रमित होइ गए हैं। हाँ। तब कोरोना के सब कहत रहा, क्या रे, कौनो दिक्कत नहीं, हम कंट्रोल में कर आदमी के थ्रू फैले तो जैसे मल मूत्र करते गिलहरी, ओसे फैले तो थोड़ा साफ सफाई रखो, घर में चूहा वूहा ना रहे बस। अरे यार, अभी कैसे रोक लेबो, घर में चूहा ना रहे? अरे यार, होइ जात है, काहे नहीं रहत बाऊ? तनिका झाड़ू वाड़ू मारा करो, रुके न पावो तो का करे के बा? रुका, मूस पकड़ पइबो तू? झाड़ू मारे। अरे यार, कौने दुनिया में, कहाँ तोहरे घरा भरे मुसवे चाले है का? बिल बनाए के रखत है का वही में? मने बताओ तो। हाँ। करवाए, जातना आटा कुल दे दो, पूरा बिल बनाए लेथिन बोरवा में और खाए लेथिन कुल। ओ आटा तो लोग खाते हो? अब का करे, भैंसी के चलावे के पड़त है। ओका ना खाई? डब्बा बनाए पन्नी में बोरा में भई के धर दे मनई। अरे बा यार, अगर गलती अरे घर में हांड़ी होत है, बटुला होत है, भदियली कहते जे का, ओमे धरो, ढक के रखो, बोरवा में धरो तो मने कौने दुनिया में रहत है यार? भदियली में लेके जाओ पिसावे। अरे पिसाए के लाओ तो ओका पलट लियो। हाँ। हाँ। अरे तो लाग पलटम ना, अब बताओ सजोग ले आके धई दिहन, नाहीं पलट मिला। अरे भैया हो। अरे तुम्हें का होई गए? कह रहे यार, रोडवा पे मारिन बहुत सारे। देखिए तो। इन्हें का होई गो? कुछ काट लिस का? ना यार, जात रहे रोडवा पे घूमे, ऊ सारे ओत्ते, ओत्ते रहो, ओत्ते रहो, इतनी दूरी बना के रखो। का बा भैया? रोडवा पे जात रहे यार, हाँ, पुलिसवे सारे लपटाए के मारे पाँच छह जने। पुलिसवे काहे के मारे? अरे जात रहे यार, वहाँ गए वहीं दर्शन करे। नहीं, तू वही में से हो, चार जने बैठ के ताश खेलत है, तीन जने मोटरसाइकिल पे बैठ के जाते पौआ आने वहारिन से। अरे यार, लेक्चरवे देखबो, देखबो कि सूझा भाई का बा। अरे काव देखी, नवरात्रि चल रहा, बहुत मने दर्शन करे जाते गाड़ी में बैठ के। सूझ गए? हाँ यार, बहुत पिरात। अरे इंडिया में चूतिया कमी थोड़ो है। चलो। यहाँ देश परेशान है कोरोना से और सब एंजॉय करत है। पता रहा कि वहाँ सारे लगाए हैं बैरियर। अरे तो बैरियर लगाए, तुम्हें जौन लिए जाएगा रहा, वहीं जाएगा रहा कि देखे गए रहो हैं? हम गए ऐसे ऐसे घूमत घूमत चला गए रोडवा पर की तो का करी? वहाँ अनारकली नाचत रही, मुगले आजम बैठ के देखत रही, वो देखे गए रहा वो। हाँ। अरे यार, आदमी के दिलासा देबो, कुछ आए उठा बड़ा। वो सही में दिलासा काहे दे भाई? हाँ। जब वो कर्फ्यू लाग बाय और अनाउंस भवा कि भाई ज्यादा उठो, जब जरूरत ज्यादा हो तबे निकलो, तो वहीं जाए को नादे धिन नादे धिन करत है सब जने। अरे यार, समझ में नहीं आवत रहा, सब जाए रहा है, हम तो ही सोचत ही, अर्जुनिया तो चला लियो, सुबह इनके का वो ठीक बाटे। अरे भैया, चलो अपने अपने घरे, हम ना परेशान करो, हम हाल चाल ले ली, हमरे नात बात परेशान है। हाँ। हेलो। हाँ हो, घबराओ ना यार, जौन कुछ बच है, कम खाओ, थोड़े नमक रोटी खाओ। हाँ, व्यवस्था रखे रहो, जैसे हो काटो भैया, नमक रोटी खाए, का कीजिए, सब परेशान, पूरा देश परेशान है। और भैया वीडियो देखे वाले, आपो लोग देखो, जे जे देखो कि ज्यादा परेशानी बहुत जने घूमत है, उन्हों को समझाओ, आस पड़ोस में समझाओ, एंजॉय करे जाते हैं तीन तीन जने बैठ के। हाँ भैया, और वीडियो अच्छी लाग हो तो लाइक कियो, शेयर कियो, सब्सक्राइब करो।